कबो नाही समझा राजा मेहरी के दुख हो, कबो नाही समझा राजा मेहरी के दुख हो। छोड़ा राजा गंजवा सम्हारा मोरी जवानी, छोड़ा राजा गंजवा सम्हारा मोरी जवानी। हो बलमा, हो बलमा कदर न जाने, बाली रे उमिरिया के, बलमा कदर न जाने, बाली रे उमिरिया के। कबले जोगा के राखब हम, कबले जोगा के राखब हम, बाली रे उमिरिया के, बाली रे उमिरिया के। हो बलमा, हो बलमा कदर न जाने, बाली रे उमिरिया के, बलमा कदर न जाने, बाली रे उमिरिया के। अरे हमार करेजा, काहे ना हम कदर करी तोहरे बाली उमरिया के? दिन रात तोहरे ख्वाबो ख्यालों में डूबा रही थी, तब तू हमका कहती है बलमा कदर न जाने हमरी बाली रे उमरिया के। मार देखी तहा तू हमका गिर गिर परत बाट्या। कहिया से इंतजार मा ही कि हमरे साथे शादी कइ लिया, हमरे साथे शादी कइ लिया। मुला तू सुनत नाई ना, रोजे मिले के नाई बलौबा, रोजे मिल के चला जाबा। तोहार काम होते बाय, टाइम पास करते है और का करे के बाय तुहें, है नाही तो। अरे नाही नेहा, ई का कहती है तू यार नहीं के? हम तुसे दोस्ती केहे ही, तुसे प्यार केहे ही, तो प्यार निभावे के ना केहे ही, ऐसे थोड़ी ना केहे ही। अब शादी करे कुछ मजबूरी बाय हमरे लगे, हमार मजबूरी तू ना समझबू तो के समझे? आए नेहा, समय आवे दिया, शादी होइ जाए। ऐसे छुप छुप के भाई मुलाकात हमार तोहार हुअत ही है, कौनो बात नाई ना, शादी होइ जाए, शादी हुए में कौनो दियर लागे बा? तू जानत हइया ना, ना सूरज कि हमरे घर में कवन चर्चा रोज चलती है, रोज डेली हमरी शादी की चर्चा होती है। बिटिया सदिया कब करबू, बिटिया सदिया कइ लिया, लड़का वाले रिश्ता का उठा रहा बाटे, लड़का के फोटो देखा, पसंद हुआ जौने के साथे, वही साथे तोहार बियाह तय कइ दी। मुला हम नाही नाही करत ही, कहाँ ले नाही करी? तू समझते ना हमार बात। ये नेहा, अपनी अम्मा से, अपने बाबू से कहि दिया, अम्मा हो, बाबू हो, अबहीं हम पढ़ित है, अब पढ़ लिया दिया, पढ़ाई पूर होइ जाए, जब हमें शादी करे के हुए तो वही लागे हम बताइ दिया कि हमें शादी करे के बा, अब हमार शादी कइ दिया। जौन है, अबहीं हमार शादी ना हियरा, जानती है नेहा, ऐसे तू बताइ दिया, कहि दिया हमें शादी करे के बा, कइ लिया बा, घबरा ना, जब हमें करे के हुए तुसे बताउब हम। अच्छा चला ठीक बा, जानता है, मुला बहुत जल्दी कोशिश किहा जाने, हम काहे ज्यादा दिन अब इंतजार ना करब तोहार, बहुत इंतजार कराया, अब हमसे सबर ना हुआ था समझा, ई छुप छुप के मिलब, हाँ नाही तो हमसे शादी करा, खुल्लम खुल्ला हमसे प्यार करा, समझा कि नहीं? ई रोज रोज के लुका छुपी वाला खेल खत्म करा। अबहीं केहू देख जाती है मनई के, हे फलाने के बिटिया, फलाने के बेटवा से बोला थी, बतला थी, छुप छुप के मिला थी। ये अच्छा ना लागत, जान गया? अच्छा चला ठीक बा नेहा, हम जल्दी कोशिश करबै। एक ठी फार्म डाले यही नौकरी के, वह नौकरी हमारे लग जाए। अब तोहरे साथे शादी करबै, ई बतावा नेहा, तो तुहें कमाए के हमें खवावे के न पड़े? जब रुपया पैसा न रहे, कमात न रहब, तो तू का खाबू, का पहिनाउब ओढ़ाउब? हमसे खर्चा मंगबू, तो कहाँ से दियब लाई के, आए? यही ताए भाई थोड़ा पछरी तहै। नौकरी के एक ठी फार्म डाले आई, एक महीना के अंदर में आई जाई। सोचत ही नौकरिया लाग जा, तो वही लागे शादी करी। तो का है नेहा ना, हम सोची था हम तुसे शादी करी, तो अपने पैर पर खड़ा होइ जाई तो शादी करी, जाकि केहू के आगे हमें हाथ ना पसारे के रहे। जानती है नेहा? हाँ सूरज, ई तो बतिया तो ठीक है कहत बाटिया। मुला ये सूरज, तोहार नौकरी लग जाए ना, तुरंते शादी का डेट निकलवाया, जानता है कि नाय? जौने अपने साथे शादी करके हमका ले चला अपने घरे। अब हमार इच्छा ना, हमार मन ना लागत तोहरे बिगर, जाने सूरज। मुला का करी, कौनो खानी बिताई त है। दिन बीत जात त रात नाय, रात बीत जात त दिन नाय, जाने कि नाय? अच्छा चला ठीक बा नेहा, घबरा ना, तोहरे प्यार के भूत सवार बा, चिंता ना करा, उतार दिया भूत, घबरा ना, जल्दी उतरे। अच्छा हे सूरज, हमें छोड़ा, हम जात ही घरे आए, हमें बहुत देर होइगा तोरे लगे आए, नहीं तो हमारे अम्मा हेरत होइहैं, कहिहैं का जनी कहाँ गई नेहा। ये नेहा, चला ठीक बा, जा चली जा, मुला जब बलाउब चली आयु आए, नहीं तो का आई ना। हाँ, हाँ जी, ठीक। ठीक है, हम चली आउब, लेकिन जानता है, हम अपने अम्मा बाबू से तोहरे बारे में बताए दियब। अब जाब तो, अब शादी की बात करिहैं तो हम बताए दियब कि हम उनसे जौन है प्यार करी थी बाबू, हम उन्हीं से शादी करबै। हाँ। नाही ए नेहा, अबहीं अपने अम्मा से, अपने बाबू से कुछ बतायू ना, जानती है यार, नहीं के समय मिलते हम सब कुछ सही कइ दियबै, सब कुछ बताइ दियब, घबरा ना। जानती है कब शादी करे के बा, कब ना, बस एक महीना और रुक जा बस। अच्छा चला ठीक बा, ना बताउब, मुला हम जात ही घरे, हाँ। ठीक है नेहा, जाए। धोबिनी के दाँतवा मा सोने कई बतिसिया, राजा पूत गइले लोभाय। जौने घाटे धोबइनी कपड़ा धोवतिया, वही घाटे रजवा नहाय। वते चला, वते चला रजवा के पूत, परिहैं माइलिया के छीट। माइली कई छिटिया धोबइनी लगती गुलबावा, तुहू से रचउबई हम बियाह। हमारी तऊ जतिया राजा है धोबइनिया, कैसे के रचउब बियाह। हमारी तऊ जतिया राजा यही धोबइनिया, कैसे रचउब बियाह। अरे बाबूजी, ये बाबूजी। का बा बिटिया, कहाँ गए रहे भाई, की आवत यहाँ तू? अरे बाबू, कहूँ गए ना रहन, हमार सहेली बलाए रहे, उन्हें चली गए रहन मिले। अरे बिटिया, देखत या तोहर अम्मा केतना जाड़े में परेशान भई, आखिर साथे गहने लाग जा तो कार न करा लिया उनके साथे। जाड़े में परेशान भई, दुई तसला कपड़ा धोई, हो तो धोवा लिया तू, जल्दी न होई जात, जड़ा गई बेचारा। अरे बाबू, हम कहेन अब्बे आउब तो धोउब, अम्मा वैसे हइये बाटी जौन धोवे लागी लप्पा से। अम्मा से बता गए कि अम्मा हो अब्बे आवत है धोबे कपड़वा, ए भर से धोए के डार दी तो का करी अब हम। अच्छा चला ए बिटिया, अब तो हम धोए कपड़ा लत्ता फैलाइन देहन, अब बर्तन चौका तुम्हें करे के बाय, अब जाके कई डारा बस। ठीक है अम्मा, हम जाते हैं झाड़ू बर्तन कई लेबे, जानती है अम्मा। अच्छा ए नेहा बिटिया, एक ठी लड़का के फोटो आई बा, हमका तोरे बाबूजी का बहुत पसंद है बा उ लड़का, लेकिन ए बिटिया हमार कहा मन तू तो एक दाएं तुहू देख ले तू, अगर तुम्हें पसंद होता लड़कवा तो वही लागे बियाहवा का हाँ, कइ लीन जात है। सदिया कइ दी तोहार बिटिया, हमहू छुट्टी पाइत। बहुत बड़े घरे से उ रिश्ता आवा बाय बिटिया, चल के आवा बा रिश्ता, नाही ना करे बिटिया। तोहार बियाह कइ दी, हमहू पाई फुर्सत, अच्छी खासी शादी सोचत है, बढ़िया बियाह करी तोहार। जानती है बिटिया, लड़का सरकारी नौकरी करता है, ये ससनान बेटा है ना, ये बिटिया नाही ना करियो। लड़का के फोटो देख लिया, हाँ भर लिया, जौन है शादी तोहार कइ दीन जाए। अरे अम्मा, का तू बहुत जल्दी आनी है, शादी, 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 शादी। अबहीं देखत या पढ़ती नहीं यही, पढ़ाई नाई पूरी भय, आ तू हमरे शादी के चर्चा चलावे लागू, शादी कइ दी था, शादी कइ दी तोहार। अरे अम्मा, शादी कइ के कौन मजा पउबू? अबहीं यही अउर नाई तुहे तोहार हाथ बटाइत है, तोरे दुखे बेरामे तुहे बनाए के खवाइत है, एक रोटी दीत है, चौका बर्तन करीत है, अउर का करी अम्मा? आ चली जाबे, हमें आन के घरे पठाई देबू, तो तोहार एका क्या करे? आय अम्मा, अपने हाथे बनउबू तबे खाए के पउबू। अरे बिटिया, लेकिन तोहार शादी करब जरूरी बा, जुग जमाना जानती है बहुत खराब बाटे, और इतना बढ़िया रिश्ता मिला बाटे, तो शादी कइ दीन जाए, कौन बड़ी बात है? अपन पढ़ियो लिखियो तू, और हमार सबके रही बात, तो हम सब है बिटिया, दू जने यही बनाए खाए लिया भाई, हमें सबका ऐसे ना जाना, जानती है बिटिया, खाना बनाए खाए लिया भाई हम सब भाई। अब इतना ना है, जो ना बुढ़ाई गए तो इतना जांगर ना है, खाना वाना बनाए खाए पउबे। हम तोहारे अम्मा। जानती है बिटिया, नाही न कर, लड़का के फोटो देख लिया, पसंद हुआ तो हाँ करा। अब बातचीत चलाई, शादी तोहार कइ दी होई। बहुत बढ़िया रिश्ता बा, बच्ची लड़का बहुत काम काजू है, बहुत हुनरी बा, सरकारी नौकरी बा वही लड़का का। ओकर महतारी बाप सब बाहर मा रहत है, जानती है बिटिया, और तुहू का गाँव मा नाय रहे के बा, बहिरन रहे के बा, अपने साथे लइके रहिए सब। हाँ बाबू, हम कहत नाय ना तू हमार शादी न करा, हमार शादी कइ दिया बाबूजी, लेकिन कुछ दिन और रुक जा, बस महीना डेढ़ महीना, ज्यादा दिन नाय बाबूजी। तब तक तो मनई बातिन चीत से चलावा करत है, बोले बतलाए में, हाल चाल में एक महीना खत्म होइ जात है, तो कुछ दिन बाबू और रुक जा, ऐसे अबहीं तक का रुका रहा। अरे चाची, का इनके पीछे पड़ी है? ये नेहा शादी वादी ना करी है, जानती है चाची, जानती है चाची, बस ये यह चाहती हैं आराम से तोरे हाथे के बना बनावा गरम गरम खाना मिलत रहे, खात रहे गपर गपर, और घूमे अहरी बहरी, स्कूल जाए, स्कूल से आवे चले घुमंडा मारे अहरी बहरी। तो ये असखानी टसकी हैं, ऐसो आराम मा हियाँ जिंदगी जियती हैं बढ़िया। तनके शादी विवाह करे के मन कहे, कुछ न करे के मन कहे। ये चाची, जब इनसे काम करउबू, तब इनका एहसास होए कि लावा जाई ससुरे अपने। रही बात खाना बनावे वाली ना, तो खाना बनावे के ताईं सीखे के परत है। ऐसे ना खाना बनाउबा आई जात है बिना सीखे। जो सीखे नाहीं ना, सहूरे नाहीं ना, तो का बनइहैं खाना? कुछ न बनइहैं। इनके बस का है, ये चार मनई खाना ससुरे में बना के खवाए दइहैं, ये मरिहैं बेइज्जती करा के धइ दइहैं, ये चाची। अच्छा, तू बड़ा आवा बाटे हमका सिखावे? तोरे खाना बनावे के सहूर बा, हमरे नाई ना। तू ही सिखाउबा त हम सहूर सीखब खाना बनावे का? तुम्हें कैसे पता बा कि हम खाना बनावे नाई जानी ना? तोरे बनावे आवत है, जौन हमका सिखावे आवा बाटे? आ तू कैसे जानता कि हम शादी न करबे, हैं? समय आए ना, तो हम अपन शादी कर लेबे। तोरे खपड़ी पे, आ नाई तो केहू के खपड़ी पे भीजे तो नाई ना हम। समझा कि नाई? नसीहत न बा ना कि भाई हम कुछ दिन रुक के शादी करबे, जान गया कि नाई? बड़ा हुआँ से आवा बाटे, ये हमारी जिंदगी फैसला खुदे कर लिया तो है कि हम शादी न करबे। अच्छा, काहे का कुछ दिन रुक के सदिया करबू? का तू केहू का पसंद करत हू का? तोरे मन मा केहू बा का? आय नेहा, बतावा, हम तोहार हेल्प करबे। के तोरे मन मा बाय? आय नेहा, बतावा। ओसे शादी करू, हम तोहार हेल्प करबे। ए नेहा, बतावा तो के आय? अच्छा हाँ, चला, तू हमार हेल्प करवावे के रहे दिया। बड़ा हुआँ से आवा बाटे, हमार हेल्प करवाइए, हमार शादी करवावे जात हैं। वैसे तो हमारी जिंदगी में कौनो लड़का नाई ना, हम केहू से प्यार मोहब्बत नाई करी, जान गया कि नाई? जहाँ हमारे अम्मा बाबू कही वहीं हम शादी करबे, समझा? अरे अम्मा, इनका समझाए दिया कि बार बार हमका तंग करे आवा ना करे, जान गयो कि नाई? जब देखा तब लड़ाई करे पहुँच जइहैं आके हमसे, पता नहीं का करे ताई, न जानी कौन दुश्मन आए बाय हमारे इनके। ए भगवान, तोरे दुइ जने के झगड़ा से हम तंग आई गई। तू दुइ जने बचपन के दोस्त ना आए हो, तू दुइ जने एकदम से होई गए बाटे पटियाइत। तो तोहार दुइ जने के पटी ही कि आ जाए पटी। हमारी जान तो बचपन से लइके इतना बड़ा बड़ा होई गयो, लेकिन आज तक तोहार दुइ जने कबो पटी ना है, ना लागत है पटे आगे चल के। तू कहबा आम, तो वह कहिए इमली, वह कहिए इमली, तो तू कहबा आम। या भैया, तू दू जने एक्के खाना हा, एक्के खपड़ा का ना उहावा, जानता है? हम केहू के वास्ते कुछ बोलब ना। अरे भाई, अब तोहार सबका पूर होई गया हुए, तो चला हमका कुछ खाना दाना दे दिया, खाए वाए ली। हाँ, हाँ, काहे ना नेहा बाबूजी, चला तुम्हें खाना परोसती, खाए लिया। पता नहीं काहे का हमरे मन मा नेहा की ताईं बहुत बड़ा बड़ा ख्याल उठत है, बहुत बड़ा बड़ा सवाल उठत है। हम का करी, का न करी, कुछ समझ मा ना आवत बा। हमार और नेहा के बचपन से दोस्ती बा दू जने से, हरदम कबो लड़ाई हुए, कबो झगड़ा हुए, कबो मिठास रहे, ई तो दू जने के बीच मा लाग रहत है। मुला पता नहीं कि अंदर अंदर नेहा के ताईं हमरे दिल मा माया बैठ जाती है। हम का करी, का न करी। बहुत कोशिश करी थी, लाख कोशिश करी थी, नेहा के लगे ना जाई, नेहा से कम बोली, नेहा से जौन है भूल जाई नेहा का, लेकिन पता नहीं काहे हम भूली ना पाइत नेहा का। केतनो भुलावे के कोशिश करब, लेकिन नेहा बार बार हमरे दिमाग मा आई जात, हमरे ख्वाबो ख्यालों में आई जात हुए। हम का करी, का ना करी। हमार यस आदत होइ गए बा कि नेहा के कहत रोज देखी त नाय, तो हमार यस मन कहत, यह मना कहत कि जाई नेहा के घरे, नेहा के देख के आई। यस हमार नेहा के बड़ी याद आवत है हमें। अब हम का करी, का न करी, नेहा का जनी हमें इतना याद करत ही कि हम ही नेहा के इतना याद करी थी। भगवान, जात ही काम पे, अब शाम के आउब तो नेहा के लगे जाब, नेहा के हाल चाल लिए। का बात करता है सूरज, सही में तू हमसे शादी करबा? ये सूरज, हमें तो यकीन नहीं होता है कि हमसे तू शादी करे ताई हाँ कैले हा। हे सूरज, अच्छा ये बताई दिया कि तू हमसे कब शादी करता है? बताई दिया सूरज। ये नेहा, बस चिंता न करा, उ दिन करीबे नहीं आओ बा यार। जानती है, हाँ? बस मम्मी पापा लंदन से आई जाए, बस वही लागे शादी के डेट फिक्स कर दीन जाए। ये सूरज, लेकिन मम्मी पापा कहिया अइहैं लंदन से, उहो तो पता बाय कि ना पता? बताए ना मम्मी पापा तुम्हें? अरे नेहा, बताए हैं, बस अगले महीना टिकट है मम्मी पापा का, आवे वाला है जल्दिए मा, चिंता ना करा। अच्छा, तो वही के जाने नेहा शादी के ताई हाँ काहे ना करती हैं अपने अम्मा बाबू से। ये चुप्पे चुप्पे लड़का से प्यार करत ही दूसरे। वही के जाने नेहा के कमी का रही, मजबूरी का रही। ए सूरज, अबहीं तक का तो हमरे टेंशन रहत रहा, लेकिन तू हमार टेंशन दूर कर देहा सूरज। अब मम्मी पापा आवत हैं, जल्दी से आवा, जल्दी से शादी के डेट फिक्स करावा जाए। बस घर से हमहू तू जिंदगी भर एक ताई जीवन साथी बन जावा जे। आए सूरज, बढ़िया रहे ना? हाँ, हाँ नेहा, काहे नहीं, बस मम्मी पापा का आवे दिया, तुरंत सगाई हुए, सगाई के बाद शादी। आ नेहा? हाँ सूरज, बढ़िया रहे, पहले सगाई हुए, ओके बाद शादी। लेकिन ए नेहा, एक बात कही, हमार जन्मदिन आवे वाला बा, जानती है नेहा? हम सोचित है अपने जन्मदिन पे तोरे साथे पूरा दिन बिताई। आ नेहा, का तू हमरे लगे अबू हमरे जन्मदिन पे? हाँ, हाँ सूरज, काहे नहीं? बतावा, तोरे जन्मदिन पे कहाँ चले बाय? जब तुहे खुशी बाय कि जो ना हम तोरे साथे पूरा दिन रही तोरे जन्मदिन में, तो काहे ना हम रहब तोरे साथे? तोहरे साथे पूरा दिन बिताउब ए सूरज, अब तोरे जन्मदिन में हम तैयार है तोरे साथे चले का। अरे हाँ, हाँ नेहा, काहे नहीं, बताउब तो हइये, जहाँ चले के बा, जहाँ तुका लइके चलबा, तुका सब बताउब हम, फोन पे बताइ दियब आए। बस तू तैयार रहू चले के ताई, अच्छा? और हाँ, हमरे तरफ से तोरे मम्मी पापा से नमस्ते। हम तोरे मम्मी पापा से बहुत जल्द मिलब। आ नेहा, ठीक है, शादी करे के ताई तैयार रही हम। ठीक है सूरज, आज हम बहुत खुश हई। ये सूरज, हमें जिंदगी के वो खुशी मिले वाली बा, जौन हम सोचे ना रहन कबो कि हमें ई खुशी मिले। जानता सूरज? अच्छा ठीक है नेहा, अब हम बहुत जल्दी में ही हम जात ही हैं, फिर बर्थडे की तैयारी करे के बा, फिर वहीं बर्थडे पर मिला जे आए सब ही। तुका बताउब फोन कइके, तुका लइके चल अपने साथे। ठीक है सूरज। आज जान गए हम नेहा के सच्चाई कि नेहा प्यार कैसे करत ही। शादी अतन तना रिश्ता आवा, नेहा काहे के ताई इनकार की? नेहा सूरज से प्यार करत ही। ये अम्मा, बाबूजी, आज हम बहुत खुश हई, इतना खुश हई, इतना खुश हई कि हम का बताई। का पाए गई बिटिया, काहे इतना खुश बाटू, बतावा तो? हाँ बिटिया, का भवा आखिर? कवन चमत्कार होइगा, तनी खुशी आ तुहे मिली बा? ये अम्मा, उ का है ना, अब हम शादी के ताई तैयार रही, अब मेरे शादी के डेट फिक्स कर दिया बस। लेकिन ए बिटिया, इतना इतना रिश्ता आवा, तू यक्का शादी के ताई हामी ना भरू। अब इतनी जल्दी तुहे कहाँ लड़का मिले शादी करे के ताई? आय बिटिया, कहाँ हम इतनी जल्दी तुहे शादी पाओ कि तोहार शादी कर दियो करे साथे? ये अम्मा, हमारी ताई तुहे कहूँ लड़का हेरे जाइन का नाई ना, जानती है अम्मा? हमें लड़का मिल चुका बाय अम्मा, बस खाली तुहे शादी करे के बाय। लड़का बहुत नीक बाय, जानती है अम्मा? उनका नाम बाय सूरज। कहिन हम तोरे मम्मी पापा से जल्दी मिलब। उनका मम्मी पापा लंदन में रहत है ए अम्मा। बस यही अगले महीना में उनका मम्मी पापा आवत हैं, तो वही ताई शादी के ताई डेट निकलवैया है, शादी करैया बाटे हमरे साथे। यही टाइम में अम्मा हो, अबही तक का हम नाही नाही करत रहेने। बहुत बड़ मनई है उनके मम्मी पापा, जानती है अम्मा? ये का कहती है बिटिया? हम सब ही ना जानेन, तू अपने मन के इतना बड़ा फैसला ले लिहू। का जानी लड़का कैसा है, कैसा नहीं। लड़का के बारे में तू जानती है, लड़का नीक है? ए बाबूजी, काहे ना लड़का नीक है? इतना दिन से हमार उनका मेल व्यवहार बना बा, बोलत बतलात ही हम उनसे, तो हम उनका जानब ना नीक है, खराब है। आए बाबूजी, ई बताओ बाबूजी, हम तो उनका जानत ही, सुनत ही, इतना दिन से उनके साथे रही यही, परख ले यही, और तू तो जौन हमारे साथ शादिया करावत रहे, इतना इतना रिश्ता आवत रहा है उनसे, हमसे तो कोनो उहो ना भय रहे, सिर्फ फोटो देखत रहे हो, फोटो देखावत रहे हो। उनके कैरेक्टर के बारे में बाबूजी कितना पढ़े रहे हो, कितना वे नीक है, कितना खराब है। केहू केहू के दिल में ना हला बा ए बाबूजी, जेकरे जौन करम में रहे उतना मिले ओका। जानता है बाबूजी, अपने समझ से तो हमारी ताई सूरज बहुत ठीक बाटे। जानता है बाबूजी? चला ठीक है बिटिया, जब तुम्हें पसंद है वह सूरज, तो हम शादी कर दिया सूरज के साथे। जानती है बिटिया, हम तैयार है शादी करे के ताई। उनके मम्मी का, उनके पापा का आई जाए दिया बस। ठीक है बाबूजी, हम आज बहुत खुश है बाबू, तू हामी भर लिया हमार शादी करे के ताई जौन। अरे नेहा, बधाई हो नेहा, बधाई हो, तू शादी करती है नेहा। हम बहुत खुश सही सुन के नेहा कि तू शादी करे के ताई तैयारी है। बहुत अच्छा राहुल, बहुत अच्छा, तू खुश बाटे हमारी शादी से। ए राहुल, अच्छा बतावा, कल सूरज के बर्थडे आए, उनके बर्थडे में उनकी ताई गिफ्ट हम का खरीदी, का लेके जाई सूरज, बतावा तो। अब तू लड़का है, यही तुसे पूछी था, लड़का का कौन गिफ्ट दी कि अच्छा लागे। अब हमरे समझ में नहीं होता हम का खरीदी सूरज की ताई। का तू राहुल हमरे साथे बाजार चलबा? सूरज की ताई गिफ्ट लाग बा राहुल। चला दू जने चली गिफ्ट ले आई सूरज की ताई। अरे नाही नेहा, हम ना जाए पाऊ बाजार तोरे साथे। जानते हैं नेहा, पापा के तबीयत कुछ खराबी है, हमें उनके संते दुकान पे बैठे के बा, और दुकान पे ग्राहक बहुत आवत है। ए नेहा, तो ऐसे हम जाए ना पउबे। पापा कहिन तू दुकान आज देखे के बा तुहें। अच्छा चला ठीक बा राहुल, जब तू ना जा का ये नेहा की माई, हमें तो बड़ी चिंता होती है। सूरज और नेहा के ई जौन नजदीकिया धीरे धीरे बढ़त आवत है, हमें तो बड़ा दुख होत बा। बिटिया का शादी कइ दी तो जान लिया कि बहुत बढ़िया बाटे। हाँ नेहा के बाबूजी, बतिया तो ठीक है कहत बाटे। नेहा बिटिया सबेरे के गए ही सूरज के साथे बर्थडे पार्टी में, अबहीं तक ना आई, पता नहीं कहाँ बाटी, पता नहीं किस हाल में सूरज उनका राखे बाटे। हमरे तो बड़ी डर लागत है, काहे से सूरज तो लड़का है, हमार तोहार तो बिटिया यही। अगर इज्जत एक दाईं चली जाए सूरज के बाबू, तो बार बार लौट के ना अउतै, जानता है सूरज के बाबू। अब का करिए नेहा की माई, हमरे तो कुछ दिमाग में आवत नाई बाई। अरे बाबू, अम्मा। हाँ बिटिया, आइ गऊ, केस रही बर्थडे पार्टी सूरज के? हाँ अम्मा, बहुत बढ़िया पार्टी एंजॉय भई सूरज के। यही सब में संझा होइ गई अम्मा, तो सूरज लाए गाड़ी से हमें छोड़ के वहाँ ले गए गाँव के नकचहरे ले, कहिन जा घरे, बाद में अउबे हम तोरे घरे। चला ठीक है बिटिया नेहा। ये नेहा, कब आवत है सूरज के मम्मी पापा गाँव लंदन से? ये बाबूजी, सूरज के मम्मी पापा कल ही आवत हैं गाँव लंदन से। ओकरे बाद अपने घरे अइहैं, तबे बातचीत होए शादी को। ये बाबूजी, वैसे तो बाबूजी सूरज अपने मम्मी पापा से बता दे हैं हमरे तोहरे बारे में, सब कुछ बताए हैं ये बाबूजी। पता नहीं काहे बिटिया, हमार दिल जौन है बहुत घबरात है। वैसे बहुत पैसा वाला है, बहुत बड़ मनई है, कैसे वो सब हामी भर लीन शादी के ताई आ तोहरे साथे? अरे नेहा के बाबूजी, सूरज हमरी बिटिया से प्यार करत है, जानता है नेहा के बाबूजी, जैसे हमहू तुहू अपनी बिटिया के खुशी चाही थी, वैसे उनके मम्मी पापा सूरज के खुशी चाहत होइहैं अपने बेटवा के, तबे तो नेहा बिटिया के साथे शादी करे के तैयार हैं। लड़कन के खुशी में माई बाप के खुशी जायज है। चला ठीक है नेहा की माई, सब कुछ अच्छा से हुए, शुभ शुभ हुए, हम तो इहे भगवान से मनाई थी, बिटिया के बियाह अच्छी तरह से पार होइ जाए बस। कुछ समय बाद। ये नेहा, हम बिहान बम्बई जात ही, जानती है? हाँ। ई बतावा राहुल, अगले महीना हमार शादी बाटे, अब तू जात हा बम्बई, अगर तू ना रहबो तो हम अकेल होई जाबे, हम का करबे राहुल? अरे नेहा, तू अकेल कहाँ बाटू? तोहार तो अगले महीने शादी होती है, अब तो तोरे साथे सब दिन की ताई सूरज होइ जइहें, तो तू कैसे कहत या हम अकेल ही? अब तो तोरे जिंदगी में सूरज आवे वाला बाटे, अब हमार टेंशन छोड़ा। अरे ए नेहा, अब हमरे हुए न हुए से तुम्हें का फर्क पड़त है? अब हम जात ही बम्बई, अब कुछ दिन बादे लौटब, जानती है नेहा? ठीक है राहुल, जब तोहार इच्छा बा बम्बई जाके कुछ दिन की ताई, तो जा, हमरे शादी में ना रहबा तो जा, चला जा बम्बई। सूरज के लिए कब्बे से फोन लगावत ही, सूरज फोन ना हमार उठावत है, का बात ये है, का जनी काहे का। इधर सब काहे शादी की तैयारी होती है, तैयारी आधी ज्यादा होइ गई बा, बारात आवे का आशा लखत है सबही। हमार तो का जनी काहे धीरे धीरे मन बहुत डरात बा, ई सूरज करैया का बाटे। हे भगवान, ई तो सूरज के घर हुए, सूरज के घर में तो ताला लाग बाटे। हियाँ हमरे घरे सब बारात लखत हैं कि बारात आवे, जल्दी बारात आवे, और इनके घर में तो ताला लाग बाटे। अब का करी हम? अरे केहू बा हो भैया, अरे केहू बा? अरे का बा भाई साहब, केका हेरत हो? अरे भैया, सूरज के घर हुए ई? हाँ हाँ भाई साहब, ई सूरज के घर है, काहे? अरे उनका हमरे लड़की के साथे शादी तय रही, आज बारात ही जाते, अब कहाँ है? उनके घर में ताला लाग बाटे। ये का कहत हा भाई साहब, तुम्हें कौनो गलतफहमी होइ गई बा। सूरज भाई साहब तो अपने मम्मी पापा के साथे लंदन चला गए, आज कई रोज भवा। और वो हमेशा हमेशा की ताई, अब गाँव कबो नहीं है वे, ई सब घर दुआर सब बेच के गा बाटे। जानता है भाई साहब, अब सूरज के आशा खत्म कर दिया। हे भगवान, अब का हुए? चार ठी नात बात दुआरे पे आव बाटे, इज्जत कैसे बचे? ई तो इज्जत के सवाल बाटे। उधर हमार बिटिया दुल्हन बन के तैयार है, रिश्तेदार दुनिया दुआरे पे आई गए। ए बाबूजी, का हुआ? सूरज के घर पे गए रहे देख के, का हुआ? बारात आवे में कितनी देरी है बाबूजी? ये बिटिया, सूरज का भूली जा बच्ची, सूरज अपने माई बाप के साथे लंदन चला गए, घर दुआर सब बेच के चला गए, हमेशा हमेशा की ताई। अब गाँव ना अइहैं सूरज। ये बिटिया, अब सूरज का एकदम से भूली जा, अपने दिल से ख्वाबों ख्यालों से निकाल दिया सूरज का। ई का कहत हा बाबूजी? ई का कहत हा बाबूजी? सूरज ऐसे कैसे हमका छोड़ के चला जइहैं? हाँ बाबूजी, हम सूरज से प्यार करत रहेन, सूरज हमसे सच्चा प्यार किहे रहे है बाबूजी, हम मान ना सकित, सूरज हमका छोड़ के ना जा सकते बाबूजी। हाँ बिटिया, सूरज का भूल जा ये बच्ची, सूरज तुसे प्यार ना करत रहे, तोरे जिंदगी के साथे खिलवाड़ किहिन। ये बिटिया, तू सूरज का समझ ना पायू। हम तो तुसे पहलन कहत रहन बिटिया कि हमरे डर लागत है, यस ना हुए सूरज धोखा दे दिए। अब लास्ट में उहे भवा बिटिया। वही कहाँ बड़ मनई और कहाँ हमरे सबही गरीब। बड़ मनई के घर के बेटवा गरीबे घर के बिटिया के साथे बियाह करिहैं, एका तू भूल जा ये बिटिया, जानती है? अरे ये बिटिया, ये बच्ची, का भा बच्ची, काहे गिर परू? ए नेहा के बाबूजी, नेहा, हमें लागत है गिरी बेहोश होइ गई। उठावा, लाई चला जल्दी से इनका अस्पताल, डॉक्टर खिया। अरे डॉक्टर साहब, हमरी बिटिया का का भवा? अचानक ऐसे कैसे गिरी बेहोश होइ गई? आज एकर बारात आवे वाली रही, एकर शादी रही, अचानक उ तो शादी उसट होइ गए, लड़का वाले नाही कइ दिहिन, वही टेंशन से हमारी बिटिया गिरी बेहोश होइ गई। हे डॉक्टर साहब, भवा का, हमारी बिटिया ठीक अहै? अरे भाई साहब, बतावे म तो बड़ी लाज लागत है, लेकिन करी तो का करी, बतावे के तो परबे करे। अरे कवन लाज लागत है डॉक्टर साहब, बतावा हमरी बिटिया का भवा? अरे चाचा जी, तोहार बिटिया माँ बने वाली बाय, 4 महीना से गर्भवती बाय। और बच्चा खराब करे के ताई कौनो जुगाड़ो नाहीं ना, हम इतना बड़ा पाप ना कर पाउब चाचा जी, जानता हो। हे भगवान, ई कवन विपत फाट परी, अब हम का करी, कहाँ मुँह देखाउब आपन? अरे मोरी माई, अब हम का करी, अब हम कैसे आपन मुँह छुपाउब? मनई हमें बहुत कुछ कहे, ई का होइगा? हमरी जिंदगी में तो आगी लाग गई, आगी। ए नेहा की माई, नेहा की माई, नेहा बिटिया कैसी है? तबीयत ठीक अहै? बहिनी, हम सुने नेहा बिटिया बेहोश होइ गई, भाग के आवत है दौड़ी दौड़ी देखे। हम कहन जाई देखी तो आज बारात अवइया रही, का भवा? हाँ दीदी, काहे रोवत अहा? शादी उसट होइ गए तो जाए दिया, अब का करबू, जौन विधि का विधान रहा उतना होइगा। बिटिया ठीक होइ जाए, ओके बाद फिर कहूँ लड़का देख के दूसर शादी कीन जाए। चला, समय रहते आपन औकात देखाए तो दीन, हम यही लायक ही बड़ मनई होई के वै, उछिन्नी काटू। कौन हमा भाई खराबी भय बा? बिटिया के बियाह दूसर कीन जाए। ए नहीं चाची, लड़की माँ बने वाली बा, 4 महीना का गर्भवती है नेहा। ई का कहत है डॉक्टर साहब? बिटिया गर्भवती बा, माई बने वाली बाटे। ई का कहत है डॉक्टर साहब? हे भगवान, हमरे तो यकीने नाहीं होत है, नेहा के पेट में गेदहरा बाटे। ना यकीन होता चाची जी, रिपोर्ट देख लिया तब तो यकीन होइ जाए। हे भगवान, हमें तो लागत है वही उछिन्नी काटे के लड़का आए, तब भाई भाग गवा शादी छोड़ के, शादी नाहीं की इस लड़की के साथे। हमें पता बा एकदम पक्का। तो रामनाथ भैया के इज्जत एकदम से माटी में मिल गए, कहूँ मुँह देखावे काबिल बेचारा रहिन नाहीं गए। और का बहिनी, जब कुंवारी लड़की के गेदहरा होइ जाए तो केकर बेटवा बियाह करे इनके साथे, बतावा? हमें तो बड़ा दुख होता है ई सब देख के। ई सारी गलती लड़कियन के आटे, जौन लड़की अपने अपने मन के होइ जात ही, लड़कन से ना बात करें, ना मुँह मुँहे लागे, उनके चिकनी चपड़ी बातें में ना आवे, तो का दिक्कत रहे? मुला लड़की है तो भाई लड़कन किंची हंस के मुस्किया के बोल दी ना, लड़की सोचत ही, हाँ, ये हमरे ऊपर जान छिड़कत हैं। एकदम फूल के लड्डू होइ गई हैं। शादी के पहिले खूब उड़ाए रामनाथ भैया, खूब उड़ाए अपनी बिटिया का। ये ना सोचे जौन है कि हमार बिटिया का करती है, का नहीं। इनका तो अपनी बिटिया बड़े विश्वास रहा, अब विश्वास समझ में आएगा का करत रही इनके बिटिया। चला, अब लड़का लइके बैठे बिना बियाहे के। अच्छा, आप सबही बहुत कुछ बोली हमरी बिटिया के बारे में, लेकिन अब आप सबही हमरे घर से चली जा। नेहा बिटिया हमार बिटिया हुए, हम देख लेबै, हमें का करे के बा, का नाहीं करे के बा इनके बारे में, हम सोच लेबै। नीक न बोला तोरे सबही, ततना कुफारो न बोला कि खराब लाग जाए हमें। ए बहिनी परमिला, चला चली हो, का जरूरत है इनका सबका कुछ बोले का? इनके बिटिया आए, चाहे डंडवार कूदे, चाहे घर कूदे, हमसे तुसे का मतलब बा? डॉक्टर साहब, आप जा सकत हैं अब। का हमार बिटिया अब ठीक है? हाँ भाई साहब, आपका बिटिया एकदम ठीक है। अब कुछ देर में इनके होश आइ जे, हम कुछ दवाई लिख दीता, आप स्टोर पर से दवाई लाए लेहा। और उ दवाई समय समय से बिटिया के अपने खवावत रहा, और एक आध दो इलाज करवा लेहा, जांच करवा लेहा हमसे, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, जा। कुछ महीने बाद। ए रामनाथ, एक बात बताई, हमरे घरे बिटिया बाटी, पतोह बाटी, समझा? तोरी नाई ना कटई ना, ना बेशरम नाई ना, समझा? इज्जतदार यही हमरे सबही। तोहार बिटिया गर्भवती बा, वो कुंवारी बा, बियाह गौन ना भा बाटे। जानिया, 10-15 दिन में ओकरे लड़का हुए, हम हियाँ रहे न दिए अपने मोहल्ला में। तुहें जानता है रामनाथ, जहाँ मन कहे तहाँ चला जा, हमसे मतलब नाई ना। एक गंदी नजर हमरे लड़कन के ऊपर पड़े तो हमार गेदहरा नहीं, नहीं सीख लेंगे, हमार लड़का बिगड़ जाए, हमार बिटिया बेटा बिगड़ जाइए। ऐसे अच्छा तू ये गली से, ये मोहल्ला से चला जा, तबे ठीक बा। हमरे गाँव से और जहाँ मन कहे तहाँ चला जा, हमसे मतलब नहीं ना। देखा तोरे सबही नेहा के अम्मा बाबू का गाँव से बाहर नहीं निकाल सकतू, भगाए नहीं सकतू, ठीक है? हमार मम्मी पापा नेहा के बारे में सब कुछ बता चुका बाटे, तब हम भाग के आवत ही। जानती है कि ना है सबही? हमरे होते हुए नेहा हमार हुए वाली पत्नी अही, हमार मेहरारू। यह गली से, यह मोहल्ला से केहू निकाल ना सकत, ठीक है? हमार मेहरारू अही नेहा, बस। राहुल, तू कैसे अचानक आई गया? हाय राहुल। हाँ नेहा, हमें सब पता चल गवा। तू चिंता ना करा नेहा, जौन तोहार बच्चा बा ना, एका हम आपन नाम दियब। ए नेहा, तू चिंता ना करा, ई हमार बच्चा हुए, ठीक है? आज के बाद लड़का भए के बाद हम तुसे शादी करबे नेहा, तू चिंता ना करा, एह लड़का के बाप हम बनब। ए नेहा, तू टेंशन ना लिया रच्चो। हाँ, हाँ, अरे मोरी माई, बहुत जोर हमरे पेटवा में पिरात बा। हे अम्मा। अरे बिटिया, का भवा, काहे रोती है बिटिया? हाँ, अरे माई, बहुत जोर पिरात बा पेटवा में। अरे माई, बचा ले हमका, अब लागत है ना बचाब, ए माई। नेहा के बाबूजी, नेहा बिटिया के लेके चला अस्पताल जल्दी से। ए नेहा के बाबूजी, जल्दी चला। हाँ नेहा की माई, ए नेहा, तू चिंता ना करा, सब ठीक होइ जाए नेहा, परेशान ना हो ए नेहा। केतना सुंदर, केतना प्यारा बेटवा बा, देखा। ए नेहा, इधर लखा, सुअवत हाँ ससुरु, देखा। हम तो इनका गोहराइत है, भैया भैया करत है, ये सुअवत हाँ, देखा। नेहा, हम इतनी देर से बरबरात है, तोरे सबही काहे बहुत उदास हाँ? ए अम्मा, बाबूजी, सबही काहे उदास हाँ? अब हमार और नेहा के शादी के तैयारी करा। देखा, हमरे एक ठी भगवान बेटवा दे दिहिन, अब हमार और नेहा के शादी होइ जाए, अब दू जने खुशी खुशी जिंदगी जियब। ए बाबू, ए अम्मा। हे राहुल, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई राहुल, जवन हम सूरज से प्यार किहन, हमें माफ कर दिया राहुल, हम का करी? ए नेहा, सूरज का भूल जा, जानती है। देखा, हमार तोहार बेटवा है ना, ई देखा, हमार तोहार बेटवा है ना, केतना सुंदर बा, केतना प्यारा बेटवा। देखा, तुहिन का पारा बा एकदम ना। ए नेहा, बहुत सुंदर लड़का बा। चला, भगवान हमें तुहें बेटवा दे दिहिन, अब शादी कर लीन जे, आराम से चैन के जिंदगी जिए जे। का दिक्कत है नेहा? काहे तू परेशान है? हे बेटवा, तू हमार इज्जत बचाए लेहा लाल, नहीं तो हम तो काहो लायक नाय रहि गए रहन। ए बेटवा, हाँ, तू हमार इज्जत बचाए के जान लिया, बहुत महान काम किहा बाबू। ए अम्मा, हम नेहा से प्यार करी थी, सच्चा प्यार करी थी, तब हम भाग के आए अम्मा। तू परेशान न हुआ, नेहा कौनो दुख न हुई। ए बेटवा राहुल, जैसे हम धूमधाम से नेहा बिटिया के शादी सूरज के साथे करइया रहे ना, वैसे राहुल बेटवा, हम धूमधाम से तोहार शादी नेहा बिटिया के साथे करब। चिंता न करा बेटवा, भले हमार नेहा बिटिया एक लड़का के माई बन गई, लेकिन शादी धूमधाम से करब अपनी बिटिया के। हाँ तो भैया बहिनी हर, ये वीडियो कहानी यहीं तक का रही। अब हम वीडियो यहीं खत्म करे चलते ही। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए हो तो लाइक कर दीजिए, शेयर कर दीजिए, सब्सक्राइब कर लीजिए हमार चैनल। ये बहिनी भैया हर, अब हमरे वीडियो से सीख का मिली आप सबका, कमेंट में जरूर बतावा जाए बहिनी भैया हर। मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हर राम राम।